तो भैया आवा लोग, का भैया, प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, भदोही, जौनपुर, आरा, पटना, सिवान, गया, गोरखपुर, अयोध्या, चित्रकूट, महोबा, बस्ती, बांदा, इटावा, मैनपुरी, लखनऊ, कानपुर, अम्बेडकर नगर, ऊंचाहार, चंदौली, फतेहपुर, अमेठी, रायबरेली वाले भैया, अगर भैया ई वीडियो आप तक जाता तो भैया शेयर करे, आपके जिला के नाम आए होए तो भैया कमेंट करे, ना आए बा तबो कमेंट करे, अगली बार नाम लिहा जाए। तो एक्को जने चूका मत भाई लोग, सपोर्ट करे। आप सब देखते ही है, ऑफिशियल यूट्यूब चैनल हउवे, तो भैया ज्यादा से ज्यादा आप सब सपोर्ट करे। तो देखा भाई लोग, यह समय हम खड़ा है, देखा अपने धान के खेते के लगे, जाना, गोहुए के, सॉरी, माफ करे यार, गोहुए के भाई साहब। देखा यार, गोहूँ हमार जाम गयो, अब देखा यार, धीरे धीरे देखत है भाई साहब, बहुत भीड़र बे यार, इधर का गोहूँ कमजोर बा है भैया। अगर जे देखत है कमेंट करके बतावा, आवाज सुनात कि नाहीं सुनात, पहले ही कमेंट करके बतावा यार, काहे से देखा माइक के थ्रू जात आवाज, जाना। तो भैया कमेंट करके बतावा, आवाज सुनाता कि नहीं। जय राम चंदे भाई, जय राम भैया, जय राम। क्या हाल है चंदे भाई? सुभाष चंद्र वर्मा भैया एकदम चकाचक है, सुनात न? त भैया मजा बा। देखा भाई साहब, यह समय है, देखा हमारे यहाँ गाड़ी खड़ी बा, देखा बाजारे से आए न, आ देखा खड़ी करे है, तब चला आए हम कहे रच के खेत ओत देख लेई, तो भैया ऑटोमेटिक याद आई गया कि अरे रच के लाइव बतिया लिहा जाए। भाई लोग बहुत सपोर्ट करत हन यूट्यूब पे। तो भैया जितना जने लाइव देखत है भैया, शेयर करे एक एक बेरिया, थोड़ा सपोर्ट करबा तबे अच्छा लगे, जाना। ई माइकिया के देखा भैया, आवाजिया बढ़िया आवत है कि नहीं? आजे लिहा भाई साहब, जाने काल डिलीवर भवा, देखा अच्छा बा कि नहीं? बोया वाला माइक है। पहले बताओ आवाज सही बा कि नहीं? जय भैया जय हो आपका जलवा महाराज। शिव तिवारी सिंगर अयोध्या, अंकित यादव मस्त है। हाँ भैया, यह लिहा बोया का 2500 वाला। हम कहे यार भैया, रोड का माइक अब बड़ा महंगा भाई, नाही उतनी औकात बा खरीदाए, बाद में जाना, पैसा वैसा होए तब जाना। तो भैया ये देखा, हम खेते के अपने खड़ा है, जाना। आवा दिखावत है तुम्हें पड़ोसिन का हरकत। देखत है इधर, आ गोहूँ उतना भीज गया, देखा पड़ोसी वाले पानी चढ़ा रहे हैं भाई, अंदरे अंदरे पोल कई हमार खेत बोर देहेन, जाना। आवाज बहुत सही आ रही है, धन्यवाद, धन्यवाद भाई। का हो पार्टनर, पैसा बहुत है? कहाँ पैसा बहुत है? हाँ, पैसा बहुत है? झूठे पैसा बहुत है? हाँ, पैसा तू कमाते है भाई। हाँ, तो भाई और लोग बताओ यार, फटाफट तनी कमेंट करा, मजा आए भाई साहब। यहाँ देखा केहू बा ना, जैसे कमेंट करबो वैसे रिप्लाई होए, जाना। अरे बढ़िया है भैया, अच्छी आवाज है। चला ठीक बा भाई, जब कहत है तो मान लिहा जाना। देखा, अंकित यादव, ठंडी बहुत है चंदे भाई। हाँ यार भैया, ठंडी नहीं आज पड़त यार, ठंडी उतना नहीं ने होता है, सबके पास बताता कोई नहीं है। अरे यार, तो हम मजा लेते हैं पार्टनर। आवाज तो एकदम मस्त आवत भाई, एकदम छाए गए गुरु। जय हो भैया, जय। अरे भैया, जे जे लाइव देखत बताओ चाहते भैया, जौन 50,000 सब्सक्राइबर हो जाए, तीन जने के भैया स्मार्ट वॉच गिफ्ट किया जाए। जब 1 लाख हो जाए भैया, तो पूरा पाँच ठे दे जाए। अगर जल्दी हो जाए तो 10 ठे देबे, लेकिन भाई साहब 10,000 रुपया खर्चा, भाई साहब सबके एक एक के 10 जने के देब, जाना, 1 लाख भए पे। जब पैसा पास होता है तो रिश्ता खास होता है, पैसा नहीं होता है तो रिश्ता खास नहीं होता। अरे शिवा भाई एकदम जबरदस्त बोले भैया। आप सबके बताइ दी, एक तो गाँव भाई साहब कलाकारी करब ना, समझ लो भाई साहब टेढ़ी खीर है, जाना। गउँवा में भाई साहब बहुत मजा लेत हैं यार। अब हाँ कहीं भी खड़ा रहबा ना, "का हो गुरु, वीडियो बनाता?" "हाँ, हाँ, बना, बना, बना।" "अरे, हमरा सथवा बनावा।" तो भाई साहब बहुत मजा लेत हैं, जाना, गाँव में। और शहर में बा त भाई साहब एक दूसरे के केहू केहू पूछत ना है, लेकिन गाँव में भाई साहब कलाकारी कई के निकलब भाई साहब, समझ ले बहुत टेढ़ी खीर है भाई, जाना। एक सीरियल आता था पहले, यह रिश्ता क्या कहलाता है, पता नहीं आता है कि बंद हो गया। पता नहीं भाई साहब रिश्ता क्या कहलाता है, यहाँ सरवा अपन रिश्ता नहीं बन पावत है, जाना। तो जितना लोग देखत है भैया, कहाँ कौने कौने जिला से भैया, एक दिया कमेंट करा यार, एक दिया कमेंट करा। देखा तो गोहूँ टूट गया, देखत है यार। देखा, सरसई भाई तेज बा जाना, सरसई तेज बा, गोहूँ ना जाम बा इधर। देखा, एक एक खेते में देखा गोहूँ हरियरान बा, देखा वहाँ कही थी। लेकिन एमन यार गड़बड़ाइ गवा, देखा इहू में सही बा है, एमन वाले में, जाना। लखनऊ से जय हो प्रभु। तुम्हें क्या हुआ? कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदम। जौनपुर खुटहन से। चला भैया अंकित भाई कम से कम कमेंट केहेन जौनपुर खुटहन से। तो भैया यार, क्या अगर अपने यार दोस्त गांव देश में भैया अगर 25-50 ठे सब्सक्राइब करवाई सका यार अपने भाषा में तो करवाओ भैया, जे जे अपने गांव देश के बा है। गुरु भैया जल्दी आप उन्नति पहुंचेंगे, हमारा आशीर्वाद है, प्रभु श्री राम कृपा है। जय हो भैया, जय हो। शिवा तिवारी भी, ब्रजेश पाल जौनपुर। अरे भैया पाल जी, कौन पाल जी है? पार्टनर वाले पाल जी तो नहीं है, जाना। आप भैया देखा लाइव ही यूट्यूब पे आवा जाए, जाना, इंस्टाग्राम फेसबुक पे नहीं, यूट्यूब पे लाइव आवा जाए तो भैया खूब सपोर्ट करत जा। और जौन कौनो भैया सवाल क्वेश्चन या भैया कुछ बातचीत करे के रहे, सब यूट्यूब पे मैसेज करबा, कमेंट करबा, सब रिप्लाई मिले, जाना। राजन पाल हेलो, इमरान सलमानी हेलो, हेलो इमरान भाई, ब्रजेश पाल। के भैया नई नई शादी कई मेहरारू मिली कबाड़ा भैया, का करी अब? जाना। गुरुजी राजन पाल, बोला भैया राजन भाई। इमरान सलमानी, क्या कर रहे हो? अरे भैया, इसमें हम अपने गोहूँ के खेते में बैठा है, देखा खेत देखाई, देखत है, अब देखाई, देखा हमार गाड़िया खड़ी बा, देखा अबहीं के जौन वीडियो बनाए है ना, जौन भैया मोदी जी पैसा वाला, तो देखा या वो बैग वैग देखा गाड़िया टांगे है, देखा ये कहाँ गए, वाह बा, देखा या, देखत है। तो भैया ये हमार खेत है, देखा दू ठे यहाँ कैती बा है और दू ठे यहाँ कैती बा, जहाँ तक गोहूँ जाम बा है, जाना। तो हम कहे भैया बजारे गारे हमके लौटे से देखत चली अपन खेतवा भाई, जाना। तो का किया जाए? रंजीव यादव, का भाई बोलबा? बोलत है भैया, आवाजिया ना जात का हो? जात बा यार भैया, काहे हरी होई गई हो? अब देखा भैया, अब तनी आवाजिया साफ होई गया हो, पहले नॉइस कैंसिलेशन में डाल दे रहे, अब देखा आवाज सही आवत होए। गांव के लड़के में कलाकारी भैया कूट कूट भरी, जैसे लगता है उनके द्वारा भर के पैक, कई दिन बाद उनका अपना पता रह। भैया देखा, गांव में कला, जितना गांव के कलाकार हैं भाई साहब ना, बड़ी मुसीबत से आगे बढ़त हैं भाई साहब, तोहें लिख के दे देई। गांव में यार ना बड़ी छींटाकशी होत है, जाना, बहुत मजा लेत हैं गांव में भाई। सब नहीं, दू चार ठे अच्छो रहत हैं, ऐसा नहीं ना, कुछ लोग अच्छो भी रहत हैं जे समझत हैं। जाना भाई, हम हाँ कलाकारी करत है बा, हम हाँ जानत है कितने कितने मुसीबत से भाई वीडियो निकाल के देत है, आप सबके मनोरंजन कराइत है। तो भाई लोग सपोर्ट करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा भैया अपने गांव देश वालन के, अपने गांव देश। हाँ चंदे भाई देखा, जमीनी स्तर से उठत है भाई साहब, जाना, कभो भाई साहब भूला ना जाए, जाना, आप सबका प्यार, आप सबका मोहब्बत कभो भुलाए ना, जाना। राजन भाई बोला, हेलो हेलो लिखा था, बोला बोला। भैया मेहरारू मिली आपके कि नाही? अरे भैया कॉमेडी बनावा जात रहा, जाना, बनारस में गा रहे, बनाए रहे, जाना है। तो बताओ आप सब भाई साहब का हाल चाल बा? भैया देखा ज्यादातर अब यहीं पे लाइव आवा जाए, जाना, यूट्यूब पे ही, काहे से कि यूट्यूब आईडिया थोड़ा सा ग्रो हो जाए तो ठीक बा भाई साहब, आईडी ग्रो उतना नहीं ना, सपोर्ट चाहे आप सबका। शादी नहीं किया है। अच्छा, इमरान सलमानी, आपका ज्योति मौर्य वाला वीडियो बहुत वायरल था, मैं यूपी बस्ती। अच्छा अच्छा, हाँ, ज्योति मौर्य वाला, एसडीएम वाला। अरे भैया, वो तो बहुत चला। हम अयोध्या नगरी से। अच्छा शिवा भाई, बहुत तकलीफ बा भवा रहा। अच्छा, अरे वो वीडियो आप सबके हँसावा जात भाई साहब, जाना। हमार नाम नहीं ले रहे हैं राजन पाल। काहे नहीं ले रहे भाई राजन भाई, अइसन मत कहा यार, सबके नाम लेत है, जाना। संजय कुमार, जय हो भैया, यूपी 62, जिला जौनपुर। हिमांशु सिंह, क्या हाल है? बढ़िया हिमांशु भाई, अपना बतावा। अच्छा, ब्रजेश पाल, रूम पार्टनर कानपुर। अरे पाल जी, कहाँ है दुनिया में हो? हिमांशु सिंह, आप कहाँ से हैं भैया? भैया, हम जौनपुर से हई। देखा, यहाँ से देखा, हम जहाँ खड़ा है, यहाँ से भैया 4 किलोमीटर चला जाबा, भदोही डिस्ट्रिक्ट लग जाए। आ इधर भैया 8-10 किलोमीटर चला जाबा, इलाहाबाद डिस्ट्रिक्ट लग जाए। तो भैया, हम जौनपुर में खड़ा है, जाना, हम बहुत बीचों बीच है भाई साहब। जौनपुर से है, लेकिन बीचों बीच है। थोड़े दूरिया जाबा, भदोही चालू होइ जाए, और यहाँ से 10 किलोमीटर जाबा, इलाहाबाद चालू होइ जाए। सब मस्त है भैया, मिर्जापुर से हैं। वाह भाई वाह, आपका बगल बादशाहपुर। हाँ, बादशाहपुर दूर बा भैया, 15-15 किलोमीटर दूर बा है। अंकित, अनिल कुमार यादव चेन्नई से, मिर्जापुर से। अच्छा भाई राजन भाई मिर्जापुर से, जाना। तो चला भैया, अब ज़्यादातर यहीं पे लाइव आवा जाए, आप सब ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करा, जौने जुड़ा जावा जाए, लाइव खूब बतियावा जाए चाँप के, जाना। जय हो चंदे भैया, का हाल चाल बा? ठीक बा भाई, एकदम चकाचक भाई, जाना, ऐसे जिंदगी कटत है। चंदे गुरु भाई, हे प्रभु, हे हरि राम, हे हरि कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये तुम्हें क्या हुआ? भैया देखा, आवा पड़ोसी के हरकत देखावत है भाई, हम अपने गोहूँ देखा, कादे से नाहीं देखा, देखा, ये देखा, देखा, ई हमार खेत हौ, देखत है यार, देखा या पड़ोसी हर जोते बिना भाई साहब, या देखा हमार गोहूँ बोर देहन, देखा यार, देखा झूर बा यार, देखा इतना गोहूँ बोर देहन, पहिले जम्बे नाहीं किहा, जाना। पड़ोसी भाई साहब बहुत होशियार होत हैं, अपन काम निकाले के चक्कर में भाई साहब। मैं उधर हमेशा आता रहता हूँ भैया, आपसे मिलूंगा जरूर। आवा, आवा भैया, स्वागत बा हो। अमित चौहान जौनपुर से। अच्छा, हिमांशु सिंह, इसी अदा पे हम फिदा हैं भैया। जय हो हिमांशु भाई। हाँ, हाँ, रिप्लाई तो मिला भैया हमें, बिल्कुल, बिल्कुल। चंदे यार, हम भी वीडियो बनाना चाहते। अरे यार, तू नंबर मैसेज करा, तोहें फोन करा, तू हमरे कॉमेडी में आवा, तोहें कॉमेडी वीडियो बनवाई। आपसे कहाँ मिले भैया? कमेंट करा, एक आध दिन जब 50,000 होइ जाए तब बुलाओ, तब मिला जावा जाए सब जने एक साथ, है ना? एक गाना चलाएं, मेहरारू मारे कमरा में बंद कई के। हाँ, हाँ, तो वीडियो बनावे के का करे, गाना चलावे के, जाना? तो चला भाई लोग, तब आज रखा जाए। अब की बार स्टेटस डाल के ना फेसबुक या इंस्टाग्राम पे तब लाइव आवा जाए, तब बतियावा जाए, जाना चाप के, जाना। चला, बहुत बहुत धन्यवाद भैया लाइव में जुड़े से आप सबके। लव you भाई लोग, लव you.